सरवा दिवाली के सफाई करे के बाटे। केस इतना उदास होके बैठे हैं? पूछी का बात है, बड़ा उदास हैं देखेस। का हो? केस बड़ा उदास उदास होके बैठा है? का बात बा? कुछ नाहीं, कौनो बात बा नाहीं। अरे, ऐसन होइ नाहीं सकत। कौनो बात जरूरे बाटे, तबे इतना उदास होके बैठा। अरे, बताई दे, इतना पूछत ही है, इतना मनमनिए जिन करवावा। अच्छा। बतावा, का बात है, हमसे न बतउबा? नाहीं, कौनो बात नाहीं बाटे। काउ तोसी बताई? अच्छा। केस केस कहत हा, का तोसी बताई? अरे, इनसे बात कैसे उगलवाई? अरे, तू समझ ले, हम तोहार बहिनी समझ के ना, कुछ त दोस्त ही समझ के बताई दे। समझ ला, आज तोहार मतलब मेहरारू न होई, आज तोहार हम दोस्त ही। दोस्त के हर एक बात बताई जात है। बतावा, का बात है? ठीक है, जब इतना प्रेम से पूछे तो बताइत ही। और रही बात, जब दोस्ती की बात कह रही है, तो अपने भाई दोस्ती से कौन शर्म की बात, बता देते हैं। जानता है यार? हाँ, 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 उहे तो कहत है। ये समझ हम तोहार दोस्त, अपने दिल की बात तू बताई सकत। बतावा, बतावा, का बात? रुको जरा। अरे यार, तोहार जौन भाभी हैं ने, अबकी दीपावली के आईफोन मांगे हैं, कहाँ से देई, कैसे? अरे टेंशन भा, कहाँ से देई हम? मार रे साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले। मार रे साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले। बात कुछ समझ न आए, कमी का हमने